अरे राम राम, केतना नीक मिर्चा फरा है दखिनहा के। एतना बढ़िया, एतना लंबा लंबा मिर्चा, काव कहा न भइया। देखत आ भइया, तोरे सब देखत आ भइया बहिनी, केतना नीक नीक मरचा फरा है। भौजी अरे देखतिया है, बहुत सुंदर मरचा फरा है, लेकिन दखिनहा जो कहा कहियो एक मरचा छिरकत हुए कि हाँ लिया जिज्जी लइ लिया, कहियो निमोना म पीस के खाए लिहू, कहियो जौन है आलू मटर के निखुन्ना बनइ लिहू, खाए लिहू। कौनो चीज के ता ना भइया, अपना कहियो नून चुके, कहियो तेल चुके, कहियो हरदी चुकी रहे, अपना भइया रोजे माँगे चली रहा थी। अक्सरे माँगे में भइया आवा करत ही जाने, लेकिन आपन चीज मजाल नाय ना कि दइ दिए। आ हमेशा बुढ़वा के बुराई करत ही, कहत ही हमार बुढ़ऊ यस ना, हमार बुढ़ऊ वस ना, एन ना, तेन ना, यह भइया बतावा करत ही। आ देखत हा भइया का दखिनहा बैठाए हैं, बुढ़वे के बैठावा मरचा आए। अब बुढ़वो का जनी केकरी ताए भइया मरा जात है, दिन रात पतोहिया गरियावा करत है दखिनहिया का। आ तब भवानी चिचोरा जवन है, कहूँ मरचा खेती, कहूँ कोहड़ा खेती, देखत भइया खेती वकै लहरा करत है सारा दिना भइया, वही खेतवा में कटा होई जात है। सबेरे भइया 8 ही बजे कुल्ला दतुइन कइके भइया निकरि जात है, त जान लिया दिन बैठे न लौटत है भइया खेते से। सारा दिन खुरपी कुदार ले वही खेतवा में भइया, टुक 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 बुढ़ऊ चले रहत है। पता नाही केतना बुढ़वा मेहनती करत है, कानी केकरी ताए मरा करत है। संझा सुबेरे भइया भिनन का गारी दियत है दखिनहा का। तब दखिनहिया बुरैया करबै करत है, लेकिन भइया हुए चाही जवन, चाहे लड़े चाहे भिड़े, मरत तो है अपनेन के ताई, उन्हीं के बदौलत ई मरचवा लहरात है। देखत हा भइया, का करी भइया, हमरे तो बुआवा ना है ना, आ सब्जी उब्जी कुल मोले आवत है, जनता यहाँ सब्जी उब्जी कतनी महंगी है। ऐसे ही भइया नेवता भदरान रहा, नेवतो खात खात जू भी आए गवा। अब मन कहत रहा भइया तीखा तीखा अचार अचार खाए का। तब जौन है वही हमका ललका बताई कि मोटका जीजी दखिनहा के मरचा तैयार भा है, जौन बुढ़ऊ बैठाए रहे। हम कहेन चला कौनो बात ही ना है ना, बीड़ी भत्तवानी छुट्टी पाई है, अब तो जौन है चलबे। ललका कहे रहेन वनहू का जौन है, लेकिन वहू बाटी एकदम लंठिन। हमसे कहे रही, "जिज्जी चला वहीं मिलबे," और वहीं अपना अउबे ना भई हैं, लेनी का जनी काव करती हैं। देखी चली फोन वोन लगाई, काव करती हैं ललका। हेलो, हाँ ललका, अच्छा के आ बोलत है? अच्छा, वनके बेटवा हुआ पुतई? अच्छा, का करत आ भवानी चिचोरू? गेम वेम खेलत होबा मोबाइल है और का करबा? या तो कार्टून देखत होबा। और तुहे कोनो काम नहीं ना, आज पढ़े नहीं गया का? अच्छा, हाँ तहे मास्टर नहीं आए रहे हैं? ऐसे घरे वाले जौन है तू सब पागल बनावत है। महतारी ना पढ़े लिखे है, तके फायदा उठावत है, कौने कष्ट से पढ़ावत यहाँ ना एक चार अक्षर पढ़ लिया। घरे मोबाइल लेहे तू बतावा जौन है कार्टून देखत है, गेम खेलत है। दे दे अपनी माई जल्दी फोन दे ललका का, दे जल्दी, वैसे बात करे का है। हाँ ललका, हाँ, यही मरचवा खेतवा में हई जहाँ कहे रही हूँ दखिनहिया के। हाली हाली आवा टोकरी ओकरी लइके। हाँ। हाँ जीजी, आवत हई, आवत। बस तू फोनवा रखा जीजी, अब्बे हम पहुँचत हई। ए बूढ़ा आ रही खेतवा से ना, नहीं खाना परसती रहन, नहीं खनवा निकाल दी, खबो, खबो दे के बस आ गए जीजी, तुरंते आवत हई हम। टोकरी ओकरी लइके, तब तक तू तूर के चरवन कुछ धरा। हाँ, हाँ, तब तक हम शुरुआत करते ही, और तू हाले हाल टोकरी लइके आए, वैसे दखिनहिया देखत आयु कि उ घरम बा कि बहरवा निकरी उकरी बा, ना सेवनवा निकरी होए, अगर आई गए हरिक ना तो जान लिया कि फिर करनी बने दे अपने सबके। हाँ, हाँ, जीजी, हम देखत हउबे, बस तू तूरे रहा हाली हाल, आवत ही। चली भइया तूरी, तब तक अब्बे दखिनहिया आवती होए भइया। अरे जीजी, बहरिया कहाँ लखत है, हाली हाल तूरा है, देखा हम टोकरिया लइके आए गन। तू तो अबहीं अपने भइये बाबू लोग का सबका ताकम जुटी यहाँ, ताके वाके कुछ मिले ना, केहू मरचा उरचा दे के आए ना जानियो। अब हम आवत ही रहे ना तो दखिनहिया अबहीं घर ही में खड़ड़ भड़ड़ बर्तन वर्तन ओकर भड़भड़ात रहा। हमका लागू माजत धोवत ही बा, अबहीं माजे धोवे में जुटी बा, तब तक अपने सब तूर के निकल लिया जाए। ना माज धोए जो निमके ना तो फिर खेतवा बहरियाए। हाँ हो ललका, सही कहत है, चला हाले हाल तूरा जाए ना, जौन है अगर आए जाए ना तो बड़ी डाइनी बाय जौन है। अक्को करनी अपने सबके बाकी न लगाए है, जान लिया। अतनी कुकुरी होई गई बा बहिनी, मुँह के बड़ी खरी होई गई बा दखिनाही। अतनी घिनन गारी दियत है, यही साइत है, जान लिया बहिनी, काने किरवा झरी जात है हो ललका। हाँ जीजी, सही कहत है, दखिनहा हुए चाहे जवन, लेकिन गारी बहुत घिनन के दियत है, जान लिया, सुने लायक ही ना रहत है। मन से धोए बेटुआ गारी हमेशा गरियावा करत है जीजी, अच्छी बात ही ना है, जानियो। चार अक्षर मनई पढ़े लिखे है, मन से धोए, और बेटवे जौन है सुहाग हुए, कोख मांग भरी रहत है, और जौन है गारी दियत ही जीजी, सुनी ना जात, जानियो। और गारी कोनो नीक बात ना है, का गारी गरियावे जीजी, तबे जौन है मनई के असर पड़े। अरे रोके खोए वैसे हरक दियो कि हमरे में ना आयो, हमारे ना तूरो, हमारे ना करो। लेकिन जिज्जी गारी ना दिए, यह हमें गारी बहुत बेकार लागत है। चला जिज्जी, नहीं बतियाते रहि जावा जाए, चला हाले हाल तूर लीन जाए। जिज्जी हुए चाहे जौन जिज्जी, हमरो गुल्लकवा भराए लाग। जब से तोहरे साथे हम ई पेशा अपनाए, जहाँ जहाँ तू जात हू, हुआँ हुआँ हम तोहरे पीछे पीछे रही थी चोरी मा। तब से जिज्जी दुई पैसा बचाए लाग, लेकिन जो केहू पकड़ लिया था जिज्जी, तो कितनी बेइज्जती होई जात है अपने सबका, यह जान लिया। और आरी पड़ोस में जिज्जी बड़ा नाव बिकात है तोहार, लेकिन जिज्जी हुए चाहे जौन, ई बहुत गलत काम आए जिज्जी। यका जिज्जी अपने सबका छोड़े के परी, जानियो। भले महंगाई है, एक रोटी कम खाए, लेकिन जिज्जी चोरी न करे। अगर कहूँ जौन है भेद खुल गा जिज्जी, तो कतनी जौन है बेइज्जती हुए। अरे ललका भागा, तुहूँ वहाँ गजब बहिनी यस कहत हा। मिर्चा गोभी कोहड़ा कौनो चोरी कहत बहिनी? इतना तो मनई लई लिया था, केहू के मा से तूरी लिया था, खाए वाली चीज या का कौन बहिनी चोरी है? का चोरी चंडाली में गिनती नाही हुआ, जानियो। और नावा तो हमार बिकाता है आरी पवस्त मा, मोटका जिज्जी, मोटका जिज्जी से जानत है, हम पूरा विख्यात हो जात है, पूरे यूपी भरे में हमार नाव बिकता है, जानियो। तो भैया बाबू लोग, हमार पूरे यूपी में नाव बिकाता है और तोहरे सब जौन है ऐसे मस्त मस्त कॉमेडी देखा करा। और तोहरे सब भैया तब तक चैनल को सब्सक्राइब कर दे, जब तक हम मिर्चवा तूरत ही, जाने। फिर आगे देखा जाए का हुआ था, जौन हुए तौन देखा जाए। हाँ लेनी। हाँ जीजी, बतिया सही कहत हा, का कौनो केहू गहना कपड़ा चोरावत हा? बात तो सही है। चला हाले हाल तूरा जाए, फिर चला जाए ना, दखिनहिया आवत ही होए अब्बे। हाँ तो भैया, हमरे सब मिर्चा तूरी लेहे हई और चलत हई घर का, जाने। अबही दखिनहा तो आई ना है भैया, कल्ले में ली निकरी। कहो मोटका जिज्जी, कहा तो वह कल्ले में निकरी ली, लेकिन ई बतावा, तोरे मिर्चवा तू करबू का? तना मिर्चवा तो जिज्जी सरे लागे, जौन है हरियर मरचा, कौनो लाल थोरो है कि पका है, जौन है सरे ना। तो जिज्जी, अतने मरचवा का बनौबू, हमहू बताऊ तू। अरे जा ललका बाटी, तुहू एकदम पगलिन बौरहिन यहाँ। हैं, दू दू लड़का के महतारी होई गयो, तोहरे गजब के अकिल नाही है। अतने मरचवा के, अरे निमोना बने तो हमा पीसा जाए, हरियर मरचा देखा कतरा नीक लागत है, और आलू मटर के घुघरी छौंका तो कतना नीक लागत है। और मरचा और लहसुन जौन है, बढ़िया धोए के डाल दहु घामे, और लहसुन मरचा एकदम कूट के, और जौन है लहसुनार बनैली हूँ, उ कतरी नीक लागे खाए मा। आ बढ़िया जौन है नमक वमक मिलाए देबू, खटाई के मसाला वसाला, केतना नीक चटपटा लागत। हमरे मुँह में त पानी आवत है ललका बतौतई की, जानियो। आ का कहत है, नेबुआ हरा मिर्ची के अचार बनैली हूँ, यही सब मा बहिनी मिर्चवा खपी जाए, जानियो। बाकी दूनो जून देखत यहाँ बहिनी छौंके भूजम कम मिर्चा लागत है। ऐसे तीत जौन है तीते तीत खाए के मन कहत है भैया, हमारे पेट वेट झरत रहा है। और जौन है, और डॉक्टर मना तो कहे बा भैया, लेकिन इतना मन कहत तीखे तीखा कुछ खाए का कि का ना बताई हम। तो अब यह बात यह है ललका, अब तू चला बहिनी कल्ले में ली निकरी, आ ना दखिनहिया आए जाए ना, तो फिर एको हुज्जत बाकी ना रहे, एका जान लिहू। अरे के आए हो हमरे खेतवा में, के आई, आए? अरे जीजी, हमका लागत है दखिनहिया आए का। हे जीजी, हे बहरिया से न जा, चला यार, ये पछवा से निकल लीन जाए तो मिर्चवा के तरस चला निकल लीन जाए। अरे भागा बहिनी ललका, मिर्चवा के तरस चला जाए ना, सगरो मिर्चवा अपने सबका अड़ाई जाए बहिनी, सब ही छितराई जाए बहिनी, कौनो काम के न होई चोरी, इतनी देर का मेहनत बहिनी हुई जाई बर्बाद। हमार मन कहता चला ही पछवा, अपने पिछवा से चला निकला जाए। हे लखा, हे, हे, हरी लखा, हे, भागा ना। अच्छा, ये मोटका जीजी हुए, आ ये ललका हुए चट्टिनिया, दक चट्टिन कहूँ के, हरामजादा नहीं के। तू तो कहती रही हो, डैनियो, कि हम तो जौन है चोरी वोरी नाई करी, हैं? रोज केहू न केहू खेते में तू मुँह मारत हो, मोटका जीजी बड़े साफ है, साफ अपना बनत ही, बतावा ले। आई हमार मिर्चवा तबे हम कही, हमार मिर्चवा केहू जैसे तूरत है। हमका लागत है, बताओ, हमरा खाए रहन, हमार मरचा तैयार भरा, हमका मंडी पठावे के रहा। बतावा ले, एक जनी का मनसेधू लुधियाना कमात है, एक जनी का मनसेधू सूरत में नौकरी करता है। बतावा ले, तोहार सबके ई हाल या, हमार मर्दा खेती किसानी करत, हमार बुढ़वा मरी मरी खेते में दिन भर जौन है, यही में लाग रहत है। अब बतावा, तू सब जनी आई, एक एक झउआ तूर लइ गएउ। अरे खात रहा, वैसे मांगी लेहे हो तू। का कही मोटका जिज्जी, अब गरियावे लागत तो कहबू दखिनहिया गरियावत है। बतावा, यस भला करे के चाही, तोहार आरी पड़ोस बनाव बिकाता है। अब जो हम केहू से बताए दिए तो तोहार कितनी बदनामी होए ना, तो तोहार कट जाए। लेकिन अब हम उबियाए गए, हमार मन कहत है कि हम एक आध दाँव थाना पुलिस में रिपोर्ट लिखा दी, तोहार सके हम बदनामी कराए दी। काहे से तू दोनों जनी मचा दे यहाँ अति। पहले तो मोटका जिज्जी बहरियात रही चोरी चपाटी करे में, और अब जौन है ललको वही साथे साथे चली रहा थी। यह हमरे समझ में नाही आवत बा। हे दखिनहा, तू चाहे रपट लिखावा और चाहे झपट लिखावा बहिनी, काव करी? तोहरे गारी के बहिनी सुने खई गया है आदत, गारी चपकी ना रहत। बहिनी बस एक्के कहबे, एक्के कहावत यह है बहिनी, कान बहिर पेट गहिर, पेट है बड़ा पापी। अब बहिनी काव करी, पेटे के ताई तो कुछ न कुछ जुगाड़ करेन के परत है बहिनी। त बहिनी हो, गरियावा बोला चाहे जौन करा, मरचवा हम पाइन गएन, जानियो। अब एतना मरचवा तो हम ना देबे। बस, अब आगे से भाई ना तूरे आओ, जो यस कहत यहाँ तो। हाँ, हाँ, जिज्जी, आगे से तूरे ना आवा जाए, अब आज वाला लइके जाए दिया हो दखिनहा, जानियो, आगे से ना आउब हमरे सब। अब भाई रिपोर्ट उपोर्ट ना लिखवावा, नहीं थई जाए बड़ी बेइज्जती। चला फिर छोड़ देत ही, लेकिन अब से हमरे खेते में आयो ना भाई। ई अत्ती न मचावत जायो, कुछ हमरो हमहू बेच खोच के अपन खर्चा पानी चलाए ली, जानियो। अब मोटका जीजी चोरी चंडाली भाई छोड़ दिया। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो प्लीज़ हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, तो प्लीज़ इस चैनल को अपना भरपूर प्यार और सपोर्ट दीजिए और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर कीजिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।